चली देखी भैया, एक ठे घर दिखात है। अलख निरंजन, केउ बा भैया? का हो? सीताराम भैया, सीताराम। सीताराम। अरे भैया, हम मंदिर पे बहुत बड़ा भंडारा होता है, तो कुछ योगदान होइ सके, जौन आप सबसे थोड़ा मोड़ा जौन कुछ आप होइ सके योगदान करें। कहाँ से आवत है? अरे भैया, आवत है मंदिर पर से ही, ऊपर खेरना से। अरे, कहाँ का, अयोध्या का? हाँ भैया, अयोध्या के है। वहाँ के कुछ प्रूफ बा कि तू पंडित है हिंदू का? अरे राजू भैया, ऐसन काहे बोलत है राजू? अरे देखत ना है, आजकल कितना गुठबैठी हैं, जौन बा पाकिस्तान का या बांग्लादेश का, कुल ऐसे तोहरी के नाई भेष पकड़े हैं, कुल सारे जौन बा आई जौन बा चोरी बेईमानी कइ के चला जाता है, जौन बा कुछ बा आईडी प्रूफ? रहा था कहाँ बांग्ला, पंडित कहाँ का है? भैया, पंडित बताए तब आपके एड्रेस के ऊपर खेरना जौन मठ है। अच्छा। वहीं हम बाटी जौन है और वहीं से आवत है, हमारे से पूरी टीम निकली है, बहुत बड़ा महा अच्छा, पूरा टीम निकली बा। हाँ, हाँ भैया, पूरा। अरे, बैठ, बैठ यार, बताई, बैठ, बैठ। का बा भैया? या बैठ, बताई, बैठ, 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 बैठ। पूरी टीम निकली बा पंडितन के। अरे, अरे। का बा भैया? चाहे बतावा, तू पंडित है ना? हाँ भैया, लेकिन ई कहत है भैया, काहे का आप हमका ये तरीके से कहत है? अगर आप हमरे ऊपर विश्वास न होए, आप न कुछ दे कोई, तो रहाई दे, हम चला दूसर अरे बैठे। बैठ। तोहरी नाई बांग्लादेशी गुठबैठी आजकल ऐसे भेष बदल के चला आए जाने, मांगत है रात की आए कि लूट के लेके चला जात हैं सारे जवन भाई को ले। अरे नाही भैया, ऐसन कौनो बात नाही है, हम सबे पता कइल, हमरे पास आईडी प्रूफ, हर एक चीज बा, आधार कार्ड हमार देख लिया। अरे आधार कार्ड दे के 100 रुपया दे के सब आजकल बनवा लेते हैं। अच्छा ये बताओ, गायत्री मंत्र आवत है? आवत भैया। सुना। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। अब विश्वास होई भैया? अच्छा बताओ, हिंदू में कितना वेद होता है? वेद भैया चार प्रकार के होते हैं। बताओ कौन कौन? अथर्ववेद, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद। अच्छा, लागत है कि ठीक ठाक है। होई कि विश्वास भैया? आईडी प्रूफ बा हमरे पास, चेक कर ले, न विश्वास होई तो हम अपने मठ चला तोहई दिखाई देई और मंदिर महाप्रसाद की भंडारा होई वाला बा। देखा पंडित जी, नाराज जिन हो, तोहरी के नाई आजकल देखा कितना भेष बदल के सब आवत हैं, चारों कोई सुनात है ना, ऐसे थोड़ा हमें क्लियर करे के रहा। तू पंडित है, पंडित के बांग्लादेशी के नाम पे तो ना बन के आई है, नहीं, घुसपैठी। हमें कौनो बुरा ना लाग भैया, देखा जाना, बहुत बढ़िया के पूछ लिए। हाँ। लेकिन हमहू आपसे कुछ सवाल करे चाहित है। करा ना सवाल, करा। तो आप हमका दो चार सवाल के हमें आप उत्तर दे दे। दे। ओकरे बाद हम चला जाबे। रुको जरा। समझे? जा। आप तो हमसे पूछे बराबर। बराबर। आपके हम सवाल के जवाब दे दे। आपके संतोष होइ गया। अब हम आपसे सवाल पूछत ही। पूछा। अब आप ओकर जवाब दे। आपन नाम बताओ। हमार नाम राजेश दुबे है। राजेश दुबे, मतलब आप बहुत बढ़िया नाम बा। हाँ। एकर मतलब आप पंडित है, पंडित जी है। हाँ, ठीक है? बनारस का है। अरे बहुत बढ़िया बात। आप सुने, राजेश दुबे जी, पंडितन के हर घरे में रामचरित मानस लगभग होत होई, फिर आपो घरे होए। खाली आप इतना बताए, रामचरित मानस के रचयिता के रहा, रामचरित मानस के लिखे रहा? ऐसन मुंह बनावत है। अच्छा चलो ठीक है, ये आपका कठिन लागत है ना। आप इतना बताई दे कि रामचरित मानस के संस्कृत से हिंदी में अनुवाद के के रहा? नहीं पता बा। चला ठीक है, वो जाए दे। आप हमका ये बताई दे कि भगवत गीता में कितना श्लोक बा? वो ना पता बा। अच्छा, ये बतावा, भगवान राम जब रावण के मारत रहन, तो वही समय उनका के ज्ञान देहेस कि उनके नाभि में इतना तीर मारा जौन है, तब जाए के वो मरिहें? के उनका सलाह देहेस? ये ना पता बा। अच्छा, रावण के पिताजी का नाम रहा? नाम तो आपके है राजेश दुबे, जात के है पंडित, हिंदू धर्म, लेकिन जानकारी के नाम पे जीरो है। हमसे बड़ी लंबी चौड़ी सवाल पूछ रही है, बड़ा जल्दी शक कर ली है। अब ई बतावा तू का है, बांग्लादेशी है, घुसपैठिया है? अरे हम यही का एक बांग्लादेशी है। अब आपको आधार कार्ड हम देखी, आप तो रहत है बड़े ठाट बाट से, हो सकत प्रूफो होए तोरे पास, लेकिन आपके हिंदू धर्म के बारे में कुछ जब जानकारी ना आई में, तो हम बोल सकी थे ना तौसीफ भाई कि तोरे जब हिंदू धर्म की जानकारी, तो मतलब तू एकर या तो धर्म परिवर्तन के जल्दी में आई है, या तो भाई ढोंग ढकोसला दिखावत है, नाम के आगे झूठे दुबे लगाए है। बात तो सही है। हमार कहे के मतलब बुरा जिन मारा महाराज, हिंदू धर्म के अगर आप हम सब हई, हमार से फर्ज बनत है कि हमारे से सनातन धर्म, हिंदू धर्म के बारे में कुछ जानकारी होए के चाहिए, ना होए के चाहिए? बराबर, बराबर। अगर हमहीं सबके जानकारी न होए, तो अपने आवे वाले पीढ़ी में अपने लड़कियन बच्चन के हम सब का सिखा दे, कौन शिक्षा दे? बराबर पंडित जी, बराबर, बराबर। बात तो सही है। ठीक है महाराज जी, ठीक है, अच्छा। बराबर कहे ना? हाँ महाराज, बहुत सही। हमहीं सबके से जानकारी न होए, तो हम सब आवे वाली पीढ़ी के अपने लड़कियन बच्चन के कौन ज्ञान दे, कौन शिक्षा दे? ठीक बा महाराज, ठीक बा, जौन होइ सके तौन हम लेके आवत हई, देत हई आपके, हाँ? ले आवत है। ठीक बा, ठीक बा। नवा होए तो उहो बताओ, कौन अरे नहीं पंडित जी, नहीं पंडित जी, देत हई, देत हई, देत हई, देत हई पंडित जी, देत हई। का दे दे पंडित जी, 500 रुपया दे दे पंडित जी। हिंदू बना है, बतावा, हिंदू नाम वो। ला पंडित जी, ला, ला 500 रुपया। भाई ला। भैया, भैया। चला, अच्छा पंडित जी। सीताराम, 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 सीताराम। असल पंडित लागत हो, झूठे ऐसे बझ गए जौन बा। कौनो कौनो पंडित रहत हैं, सही बात हुए जौन बा। चलो ठीक है, जय श्री।